फूटल हमरौ करमवा ससुरे रहै का परी। हो फूटल हमरौ करमवा ससुरे रहै का परी। यही रे ससुरवा मा सासू जी बाटी। यही रे ससुरवा मा सासू जी बाटी। हो हमरा फूटल करमवा गोड़वा मीजै का परी। हो हमरा फूटल करमवा गोड़वा मीजै का परी। हो हमरा फूटल करमवा ससुरे रहै का परी। अरे बड़की जिज्जी, अबकी तो शायद बड़ी घसवाही किहा हयू। अरे बहिनी, अबही के घसिया काटे आन है, अबली भर पियाज भौरत रहन। अरे जिज्जी, अबकी बड़ा पियाज बैठाए बाटू, देख के आयन है। अरे बहिनी, तबकी हम पियाज नाई बैठाए रहन, अबकी पियाज खरीदत खरीदत नानी माई सब याद आइ गई, बड़ा महंग रहा। एक मारा अबकी हम बहिनी दखिनहा अपने झिनकू बप्पा से कह दिहन कि 1 बिगहा आलू और 1 बिगहा पियाज बोए दियो, बाकी चाहे अन्न पानी हुए चाहे ना हुए। हाँ, मोदी जी 5-5 किलो राशन दिए ही दिए तो बाटे कोटा पहियन, बाकी जवन कम ज्यादा परी आलू पियाज बेच के खरीद लियब। हाँ जिज्जी, सही दिमाग लगाए है। एकरे माने जिज्जी, अपने पूरे खेतन तू आलू और पियाज खाली बोइबो? अबकी केराव ओराव, चना वना ना बोइबो जिज्जी, सरसों ओरसों? गोहूँ ना बोइबो? अरे नाही बहिनी, 1 बीघा गोहूँ बोवाए दिहा है, 1 बीघा गन्ना बा, 1 कोहा चना बोवाए दिहा है, 1 कोहा केराव बोवाए दिहा है। सरसैया के तेलवा तो बहिनी सबसे ज्यादा महंग बा, तो सरसैया 2 बीघा बोवाए दिहा है। हाँ बहिनी, तो 2 बीघा सरसों, 1 बीघा गोहूँ बोवाए दिहा है, बाकी अलुइया के सेल्हिया सेल्हिया पहियन राजमा बोवाए दिहा है। और अरे बंधा गोभी ओभी कुल चीज बोवाए दिहा है हम वही सेल्हिए सेल्हिए। और कहो जिज्जी, तोहरे तो इतना खेतवे नाही रहा, 2 बीघा खेत रहा, तो इतना कैसे बैठुआए दिहू? अरे बहिनी, जब शहर वहर जाही ना है झिनकू बप्पा क, हमरे घर ही रहे है, तो गउँवा मा अधिया पर लिहा है 5 बीघा खेत। अधिया वधिया में जिज्जी कौनो फायदा नाई रहत है। हाँ, मर मर करो, ओकरे बाद आधा बाँट लियो। नाही बहिनी, बाँटे बाँटे वाला सिस्टम नाई है। हम कुंटले पे लिहा है, बिगहा पीछे 1 कुंटल। तो जिज्जी बढ़िया बाय। हे जिज्जी, कहूँ ठिकाई तो हमहू के बतायो, हमहू ले लिया 5 बीघा। आखिर गाँवे देश मा जब रहे के बाय जिज्जी, तो 1-2 बीघा में कहाँ काम चलत है? हाँ जिज्जी, 1-2 बीघा में कहाँ पूर परत है? अखैया भरे खर्चा है, कहूँ लड़किन के फीस नाई, कहूँ चड्ढी नाई, कहूँ बंडी नाई। हैं? कहूँ केहू बीमारे होइ जात है, और नाई कहूँ बूढ़े टपक परी है, तो उनके सुधे माड़ के पैसा ना रहि जाई, और अंजो ना रही। अच्छा, ओका कुल छोड़ो जिज्जी, ई बताओ कि खेतवा में देख के आन है, इतनी बढ़िया पियाज भय बा है, पकौड़ी बनावे लायक, लेकिन जिज्जी कहियो पकौड़ियो नाई खवायू। अरे बहिनी, हमही नाई कहियो लइ जाए बनाए, तो तोहरे सबका कहाँ खवाई? ए जिज्जी, तू बहुत कंजूस होइ गयू जब से पतुआ पायू है। अब्बे हमरे सब फरा वरा बनाई तो बिना पूछेन चली अउतियो खाए। और का जिज्जी, तनिका कहियो पकौड़ी उकौड़ी बनाओ, बढ़िया बलाओ हमरे लोग का, बतुआ बतुआ खावा जाए चटकुअर चटकुअर। अब तो जिज्जी पतोहियो पाए हू नीक के कि जौने मुँह से निकारत हू तौने बनाई दिए थी। लागत बा जिज्जी एहमिया न मनिहैं, कौनो दिमाग ही लगावे के परी तब्बे पकौड़िया खवइहैं। ए दखिनाही, कौनो दिमाग लगावी, हमार तो दिमकवे नाहीं काम करत है, दुई ठो मुरई खाए लिहन। अच्छा जिज्जी, जान लियो, अगर पियाजी के पकौड़ी ना बनाई के खवायू, तो कौनो चीज जो हमरो सब बनाई तो ना बलावा जाई तुहैं। हाँ। अच्छा, अच्छा, ठीक बा बहिनी, ठीक बा, जब कहियो बनाई बनाई तब बलाई लियब, अबही हमें छुट्टी नाहीं बा। जब हम खवाए दियब बनाए, तबे हमका खवायू बस। अब जाओ बहिनी, तोहरे सब हमें घास काट लिए दियो। अरे जिज्जी, अब तो संझा हुए वाली बा, अब काव निरइबो? आओ चली, भाग चली जिज्जी घरे। हाँ जिज्जी, चलतिउ ना, का जनी का आधी रतिया ले ही घास कटिहैं। तोहरे सब जनी चलो, हम आइत है, तिनची है एक बोझली काट दी। चलो दखिनाही, अब बड़की जिज्जी के जब मन कही तब अइहैं। बहुत दलिद्दरिन हैं दोनों मिली, जौने चीज देख लेहैं कहिहैं खवाए दियो। और चार ठो फराक आओ खवाए दिही रहा, जहाँ मिलत ही वहीं ताना मारत ही। वैसे कुल मिली सहिए कहत रही कि पियजिया भय बा बहुत बढ़िया पकौड़ी बनावे लायक। चली आज दुई चार ठो उखारे चली, लई चली पतोहियो घर ही, दई दिए बने डारी, कहूँ हमें बनावे के बा, ऑर्डर वे तो लगावे के है। चली तब आज फिर पियाजी के पकौड़ा बनिन जाए। कैसे बनी, कैसे बनी पियाजी बिना पकौड़ी, कैसे बनी? कैसे छनी हो बहिनी, कैसे छनी पियाजी बिना पकौड़ी, कैसे छनी पियाजी बिना पकौड़ी, कैसे छनी? ला ला ला। साँझे भई नंदलाल हो, भोरे आयु ननदिया। साँझे भई नंदलाल हो, भोरे आयु ननदिया। सूती के कपड़ा ना लायू मोरी ननदी, ना लायू मोरी ननदी, ना लायू मोरी ननदी। अच्छा यो बनडी ना लायू मोरी ननदी, लायू मोरी ननदी, ना लायू मोरी ननदी। रेशम के हमरे रिवाज हो, भोरे आयु ननदिया। रेशम के हमरे रिवाज हो, भोरे आयु ननदिया। शेरवानी के हमरे रिवाज हो, उहै लायु ननदिया। पियाजी के लाए है, डाँड़ वाड़ कुल बढ़िया से नी खोद के दई दिहा है पतोहिया का धुए हुए के, बनावत होई बढ़िया मस्त पियाजी के पकौड़ा। और ओकरे बाद चटनी अब्बे लइके आई, मजे से बैठ के खाब। हथुआ हथुआ रहे बहिनी, है सुख रहत है कि आर्डर पर आर्डर लगाए रहा, ओकरे बाद बनाए और बढ़िया बैठ के गबागब खाए रहो। ऊपर से बहिनी बारह बार बान्ह उठत है, बढ़िया वर लिजाओ, गोड़ मीज उठत है, नहाए के कपड़ा धई दियो, छाँटी उठत है। बेटवा पतोह के बहिनी सुख हमही करत है, और जान लियो सब झूठै हुए। नाई हम मुँह से अपने निकाल दी कौनो चीज, जुरते झट दे बनावत ही, चाहे जवन हम कह दी, और चाहे जितना नैहरे जवासी रहे, जो यक दाई हम कह दी कि हमार तबीयत नाई ठीक है, तो हमार पतोह जाए नाई सकत। इतना तो है भैया, भगवान हमें बहुत नीक पतोह दीहिन है। अरे पतोहिया, पकौड़िया छनि गए कि नाही? लाओ दुई चार ठो दे, देखी कच्ची वच्ची तो नाई है। जी कुरकुरे कुरकुर छानिउ। हाँ अम्मा, रुकी जा, बस छाने वाली बाटेन, तनिकी का और रुक जाओ। अरे दुलहिन, तनिका जल्दी जल्दी छनतिउ, हियाँ बैठे बैठे हमार जीभ चटर पटर करत है। बस ए अम्मा, पकौड़िया एक घान निकार के धई दी और चटनिया बनाए ली, बस लइके आइत है। अरे दुलहिन, तनिका जल्दी किहे रहो, बैठे बैठे हियाँ हमार राल टपकत बा टपर टपर। हाँ बहिनी, हियाँ हमार जीभ टपटपात बा, कब्बे नाई से इनका पकौड़िए नाई छने आवत बा। ना लड्डू में मजा, ना पेड़ा में मजा, नाही मजा बा रेवड़ी मा। पकौड़ी हुए पियाजी के बहिनी, बड़ा मजा आवे पकौड़ी मा। हाँ, गोभी हुए या पियाजी के बहिनी, बड़ा मजा आवे पकौड़ी मा। बड़ा मजा आवे पकौड़ी मा, बड़ा मजा आवे पकौड़ी मा। गोभी हुए या पियाजी के बहिनी, बड़ा मजा आवे पकौड़ी मा। का बताई बहिनी, हमार कब्बे नाई से बैठे बैठे हियाँ जीभ लपर लपर हुअत है, हमार पतोहियो का जनी कब बनाई हुई। बैठे भाई, अब हमरे रहाइस नाई बा, एक तो पकौड़ी छनत बा, महक हमरे नकुना मा आवत बा और जू झटर पटर करत बा। हमरे बहिनी जबले अब जीभी पहन पकौड़ी पर न जाई, तबलिक हमरे चैन नाई है। पतोहिया, ए पतोहिया, बोलतिउ नाई है। कहाँ का गए? का जनी चटनिया पीसै चली गए। अरे दुलहिन, चार ठो छान के देतिउ, पहले गरमे गरम खाइत, चटनी न फटनी। कहाँ गए पतोहिया? बोलतिउ नाई है, लाओ जाई देखी तो। बताओ ले, कब्बे नाई से गोहरावत ही, ना बोलत ही, ना पकौड़िया लइके आवत ही, देखी काव करत ही 10 घंटा से। अरे राम हो, इनके दादा लोग के देखो, इन्हन तो कुल जुठारी के पकौड़िए सत्यानाश कइ दिहिन। कहाँ गए पतोहिया हमार? दुलहिनिया, ए दुलहिनिया, पतोहिया। का अम्मा, का गोहरावत ही? हम तो यहाँ खड़ी है। कहो पतोहिया, ई बताओ कि इतना महंग के हम पियाज उखार के लइके आयन, रिफाइन खरीद के लइके आयन, तोहरे एनही नाना लोग के ताई कुल चीज बनाए के धरी हो, कुल खाए पी लिहिन ये सब। एनही सब की ताई बनाए रही पकौड़िया, जाओ तोरी पतोहू के जय हुए। हम कब्बे नाई से लखत है कि अब पकौड़िया लावे, अब पकौड़िया लावे। अब हम बैठे बैठे अगोरत अगोरत कचाई गए, तो कहन जाई अपने उठाई लाई। तो देखत है तो हो देखो, ई तो सब इनके सब जुठारे बैठा है। आओ, इतनी मेहनत से बनाए, सब सत्यानाश होइ गए। कहाँ ते चली गई रहा छोड़ी के पकौड़िया? ए अम्मा, हम गए रहन पानी लावे, तो हम कहन कि लाओ पनिया ले आई, तब तुहूँ का ताई लेके जाई पकौड़िया। अरे नाई पनिया रहा तो चहिए बनाए देतू, चहिए पकौड़ी दे देतू, कवन जरूरी रहा इतनी दूर पानी लावे जाए का? ए अम्मा, तो हम बिना पनिया डारे चहिया बनाए दी? हम तो दरवाजवा बंद कइके गए रहन बहरवा से, हमें लागत बा इहे ई दरवाजवा कूद कूद के कुल आए है, तो दरवाजवा बंद कइके गए रहन अम्मा। मारा हम लइके आन पियाजी के डंड़का उखाड़ के, केहू के दीत नाई मांगे पिया के डंड़का की उखाड़ के दई दिए। ये मारिन फूंक दिहिन, सब बरि गए, सब सत्यानाश होइ गए। हमका बलाए लिहा होतू, बैठी रही तोहार लब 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 काम रहत है, तब जाती वही लागे बहरवा। ए अम्मा, जौन चाची के गोभिया मांग के लेके आ रही हूँ, वहू कुल पकौड़ी छान दिहा रहन। का कहे, गोभियो छान दिहिस तै? हाँ अम्मा, हम कहन लाओ ही लागे पियजिया छानत है, गोभियो छान दी। रोज रोज कहाँ संजोग बनत है पकौड़ा उकौड़ा छाने का? अरे अब बहिनी, अब देखो, ई तो अब रची है। हम तो जानी थोरे नुकसान भय बा, ये तो गोभियो रचि के बैठी रही। अरे बहिनी, अपने देवरानी खेते मा से गोभी मांग के लइके आए रहन, ये कुल बनाए डारिन। बनावे के तो बहिनी बनइबे किहिन, लेकिन तो इतनी बैलर हई कि दरवाजा का जनी कौन मेर बंद किहा रही कि कुल आए कुकुरिया खाए लिहिस। देखा तो केस कुकुरवे भिड़ा है, अबहीं नाई भगते, दुर दुर दुर। जाओ दुलहिन, इतना पकौड़ी खाए के मन कहत रहा, लेकिन तू जवन दशा कइ दिहू कि एक्को पकौड़ी ना खाए का मिली अब। अच्छा अम्मा, गुस्साओ ना, एका जानत हई भैंसिया खौदिया में डार देबा, तोहरी ताई दूसर पकौड़ी छान देब। अउ कहू दुलहिन, भैंसिया के चलाए देबो? और का अम्मा, देखत हू कुकुरवे के जुठार दिहा बाटे दूनो पकौड़िया, पियजिया के गोभिया के, तो के एका खाई? जाई भैंसिया के दई दी, भैंसिया आज पकौड़ी खाई ली, अपनी सबकी ताई दूसर बनाई ली। अरे माई रे, इतनी महंग रिफाइन लायन, इतनी महंग मसाला बेसन लइके आयन, अब भैंसिया खाई ली तो कौनो अर्थ मा ना होई। कवन दिमाग लगाई बहिनी कि हमार पकौड़िया सिरज उठे। अरे हाँ बहिनी, कल्हियाँ ललकी दखिनाही कहत रही कि जिज्जी पकौड़वा खवायु, तब आज बहुत बढ़िया मौका है। चली थे दोनों मिली के बलाए लियब और चटकिलियो के बलाए लियब, कुल मिला सिरज दे हैं पकौड़िया। हाँ बहिनी, सब तेल मसाला सब हम जौन लगाए हैं सब सिरज उठी और हमार चांसो लाग जाई, ललकी दखिनाही खवाए रहब तो वहू कुल हमका बलाए के खवइहैं। हमार तो जुगाड़ बैठ गए बहिनी, चलत है तुरंते फोन करब। हट, दुर दुर दुर। हो देखो, बड़ा घख कुकुर है, भगबई नाई करती। हट हट, हुर्र। देखो, गोड़वा के नीचे एक मिला लुकान बाटे। हट, दुर दुर दुर। ए, चला जाओ, नाई झौंसिन उठबो वही चूल्हवा मा। दुर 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 दुर। अच्छा हे दुलहिन, तू जाओ बाल्टी में पानी भर लाओ, पाँच छह ठो गिलास। पकौड़िया ना बनाई अम्मा? पकौड़िया उकौड़िया बनी बाद मा, जितना कहत है पहले उतना जाए करो। अच्छा ठीक बा अम्मा। तो ये चली गए, चांस मिल गए बहिनी, चली तुरंत फोन लगाई। अरे दखिनहा बहिनी, यह जान लियो बहुत मौके पर फोन उठाए लिहू। अरे जिज्जी, कुछ बनाए बनाए है का? अरे बहिनी, पियाजक पकौड़ा छनाए है अपने पतोहिया से। अरे वाह बड़की जिज्जी, हमरे सबका कहा मान गयू। तब और का बहिनी, आखिर तोहरो सब जनी चाहे जौन बनावत हू, हमका बलाए खवावत हू, तो हम ना खवाइब कि जिज्जी कब आवे के बा? अरे दखिनहा बहिनी, तुरंत ही आओ, हियाँ कुल बन बन के तैयार बा, चटनी, पकौड़ा और मिर्चा उर्चा भूजा भाजा है। अच्छा तो जिज्जी अकेले आई कि ललको जिज्जी अइहैं? नाही नाही, ललकियो के बलाए लिहू, चटकिलियो के बलाए लिहू और पुरबहो के बलाए लिहू, सबका बलाए के लेके आवा। ठीक बा जिज्जी, हम्मे लागत बा आज ढेर के छाने हयू का, भंडारा करबे हिउ। तू है जान लियो बहिनी कि भंडारे करत हई। अच्छा दखिनहा बहिनी, जल्दी से लइके पहुँचो सबका, नाहीं तो अब बस पकौड़वा सेराई जाई। बस जिज्जी तू फोन धरो कि तुरंत हम पहुँचन। चलाए तो लिहन फोन कइके, लाओ अपने पतोहिया कुल बताए देई, नाहीं काहे से कि हमार पतोहिया सबका बताए दी सही सही बात, बड़ी सत्यवादी पतोह ही। ए दुलहिनिया हियाँ आओ। का हुआ अम्मा? जा महीन का बाटू, का जनी कब आए खड़ी हो जात हो, हम जानी नाहीं पाइत है। हम ही कहत हई ना कि हमरे पाँच छह जनी सखी आवत हई और उनका सबका यह पकौड़ा खवावे के बा। लेकिन अम्मा, पकौड़ा पकौड़िया कुल है तो कुकुर जुठार दिहिन ही। अरे पगलो, तो एका तू जानत है कि तो हम जानत है कि पकौड़वा कुकुर जुठारे है? हमरे सहेली लोग थोड़ो जानत ही। लेकिन अम्मा, ये तो गलत बात हुए, कुकुर जूठ खवाइबो अपने सहेली लोगन का। अच्छा तो चुप मार, तोका कुछ पता है नाई। जैसे जैसे हम कहत हई तो वैसे करो। ठीक बा अम्मा। देख, अब सब आवत ही, एक लाइन से सबका बैठाए दिया, तो पकौड़ा झरा झर सबका दे दिए। ठीक बा अम्मा। तो हाँ, मुँह ना खोलियो, नाहीं भक्क से बताए दियो कि पकौड़िया कुकुर जुठारे है, काहे से कौनो बात छिपाए नाहीं पाईती। बड़ी सत्यवादी बनत ही ना। नहीं अम्मा, ना बताउब। हाँ, हाँ, ना बतायू। बड़की जिज्जी, हाँ देखो कुल मिला आई गई। बुलाओ अम्मा, बुलाओ, सबको बैठाओ और हम दियब सबका। बहुत मस्त पकौड़ी बनवाए रहन। हाँ जिज्जी, खाए के मजा आई गए। गोभियो के पकौड़िया एक नंबर है और पियजियो के। अरे बहिनी, हमरे तो दांत भाड़ है ये नाई है, ये पियजिया वाली ज्यादा मजे आवत है खाए में। हाँ बहिनी, खाए लियत जाओ, आज मजे से खाए लियत जाओ। विशेष कइके तोहरन सबकी ताई हम बनवाए रहन। हमें तो विश्वास नाई हुआ था बड़की जिज्जी कि तू इतना जल्दी हमरे लोग के फरमाइश पूरा कर देबो पकौड़ा खवावे वाला। हाँ मोटका दुलहिन, हम तो तुमका बड़ा कंजूस जानत रहन, लेकिन तू तो बहुत दिलदार निकलू। तोहार दिल बहुत बड़ा है, तोहार करेजा बहुत बड़ा है, गाँव में सबसे बड़ा है। ए जिज्जी, जो तू हमका इतना बढ़िया पकौड़ा खवायू बाटे गरमे गरम, तो काल हमहू फरा बनाइब, आयु खाई जायू। हाँ जिज्जी, ओ परसों हमरे खिया जाने रहू, हमहू पकौड़ा बनाए खवाई। तो परसों भर तो जिज्जी का आइस होई गए, तो नरसों जिज्जी हमरे खिया गोभौरा बनाइब, आयु खाई लिहू। ए मोटका दुलहिन, हम तो बनाए बनाए पाइत नाई है, तो अपने नतोहिया से कही कही, ओकरे बाद महियन हम चाह बनवाइब उज्जर उज्जर दूध है का पियवर, और आलू का पराठा बनवाइब। अब आयु हमरे खिया खाई लिहू दुलहिन। कुकुरे के जूठ खवाई के जुगाड़ लगाए ले गए, 3-4 दिन बढ़िया बढ़िया जाब सबके खिया खाब। हे जिज्जी, अकेले अकेले खावा जात है, आओ बैठो, तुहूँ दुई पकौड़ी खाओ, सथवा तनिका संघरी रही, बोला बतुआवा जाई, खावा करा जाई। अरे नाई बहिनी, अबहीं हम नाई खाबे, हमार मन नाई कहत, मेहमान भगवान समान हुअत है, पहिले मेहमान खइहैं, ओकरे बाद महियन हम खाब। नाई मोटका दुलहिन, नीक नाई लागत बा, संघरिये खावा जाई तो अउर नीक लागी। आओ बैठो, तनिका दुई ठो पियजिये पकौड़िया चीख लियो, आओ बैठो, आओ। ए दुलहिनिया, तै काव खड़ीस? जा पनिया लै आओ, बाल्टी मा चाहे टब मा भर लाओ, दइ दियो सबका, चाची वाची कहियन पिए। इन्हें लोग का कौनो मेर दूसरे बाती में बझाई, नाहीं तो दादा ये सब हमें खवाए के छोड़िहैं। ठीक है अम्मा, जाइत है। अब हे अम्मा, तोहार नतोहिया सुने न सौरी परे वाला बाटे, कबले है सौरिया? अरे मोटका दुलहिन, अबही सौरिया बाटे लंबे, अबही सतवई चलत है। तो अच्छा ओका कुल छोड़ो दुलहिन, अब पकौड़िया जाई सेराय, आओ बैठो खाओ। या नाही अम्मा, नीक नाई लागत है कि सबके संघरी खाए लागो लबर लबर। हम ओहि मेर जनते है, उ नाई है लबलबही, बहुत अस्थिल मनई है, तो तोहरे लोग खाओ तब हम ओही लागे खाए लियब। अम्मा, लियो पनिया, दे दियो चाची बाची का। करे पगलेटवा, तोका बाल्टी वाल्टी नाई मिला रहा, ते पूरा टंकिये उठाए लाई इसी पनिया का। हाँ अम्मा, का करी, कुछ नाई मिलत रहा, तई रहा तो हम टंकिये उठाए लेके चली आए। भगवान करे बड़की जिज्जी, एस पतुआ सबका मिले। तुरंते कहीं जिज्जी, तुरंते गए लेके चली आए। दूसरे के पतुआ हुआ तो जीवन भर लगाए रहत वहीं लुसुर लुसुर। अरे मोटका पतुआ है, पूरे गाँव में केहू पतुआ नाई ही। अरे गाँव में नाई काकी, पूरे जवरवा में केहू पतुआ है, हमियर नाई बाय। इतना ही सत्यवादी बाटे। ए दुलहिन, तो तोहार बूढ़ा कहाँ गई? वनही गोहराई देतू, सथवा बैठ के खाई लेतिन। नाही अम्मा, हमरे घरे ई पहले मेहमाने खात है, ओकरे बादे महियन तब सब खात है। अरे वह नाई खइहैं चाची, तोहरे लोग खा, वह खाई नहीं सकती पकौड़िया। काहे नाई खइहैं? मने हमरे सब उनका सखी सहेलर होई तो हमरे सबके साथे ना खइहैं, तब केकरे साथे खइहैं? तू बहुत टुपुर टुपुर बोला करत हियो। अरे ई पकौड़िया हमरे केहू नाई खाई चाची। काहे बहिनी दुलहिन, यही मेर काहे कहत बाटू? आओ हो मोटका, इन्हें बोले दियो, आओ बैठ के खाई लो दुई पकौड़ी दुलहिन, आओ। अरे जब कही थे वह नाई खइहैं पकौड़िया, कुकुर जुठारे है। ई काव कहत हियो? सही में जिज्जी पकौड़िया कुकुर जुठारे है? हाँ बहिनी, पकौड़िया हमार आए के कुकुर जुठार दिहा रहा, तो हम सोचन कुल चीज बहाए कवन फायदा बा, लाओ अपने सखी सहेलर हमरे कहत रही खाए का, तो लाओ बलाए खवाए दी बहिनी, तही मारा बलाए लिहा रहन। थु, थु, थु। ये भगवान हो। थु, थु, थु। थु, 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 थु। अरे का भय अम्मा, कहूँ कुकुराइन थोड़ो आवत होई पकौड़िया, जौन में तोहे सब थू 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 करत हो। अगवे तो जुठारे रहा। ए जाओ मोटकऊ तू, तोहरे कहे आज के बाद महियन हम कौनो चीज खाए नाई सकित है। आज तू कुकुरे के जूठ खवाई है, काल का कौनो दूसर चीज तू खवाई दियो, जहर माहुर खवाई दियो, तू जवन मेर बाटियो, भतार काटो। हम तो सोची मोटकी के इतना बड़ा करेजा कहाँ से होई गए कि पकौड़ी बनाए के, पकौड़ा बनाए के आइस दिहिस हमरे लोग कहियन। अरे तब्बे हमरे लोग का सोच लिए रहा कि बड़की जिज्जी बस तो खवाए नाई सकती हैं, काहे केतना खवावत ही। अरे अब जिज्जी का अपने घरे हम फरा नाई, पकौड़ी नाई, कौनो जहर या सामान नाई खवाए सकित है, ना खाब ना खवाइब जिज्जी खिया। चलो दादा, यहाँ से भाग के, हमार तो जान परत बाटे, उल्टी होत होत परान निकरि जाई। हाँ, हाँ, जाओ, जाओ, बड़की जिज्जी कहूँ मरी नाई, तोहरे लोग खिया खाए खरती, कि खाए खरती मरी हैं। अरे बलावत रहू तो खाए लियत रहन, हमें का मालूम रहा तोहरे सब जनी कि कुकुरे जूठ तनिका भर काव खवाए दिहन, जान परे कुकुराइन आवत है। होटलवा पहियन का जनी कितना कुकुर बिलार जुठारे रहत है, तब नाई डकतियो। अरे मोटकऊ, तू आपन खाओ पियो, हमरे लोग चलेन अपने रास्ता।